प्रधान भाई। हाँ, अरे यार, गांजा महंगा हो चुका है, इसलिए यार अभी तो नहीं मिल सकता है, मतलब सस्ते में नहीं मिलेगा। ठीक है, हाँ, आओ, आओ, यहीं पे हैं यार, पुरानी हवेली, दीनापुर, आओ, यहीं पे मिलेगा। हाँ, ठीक है? नदिया किनारे गझिन बाबुरी, हो नदिया किनारे गझिन बाबुरी, भौजी लाड़ी का पियावे चमकहवे आंगुरी, भौजी लाड़ी का पियावे चमकहवे आंगुरी, चमकहवे आंगुरी हो चमकहवे आंगुरी, भौजी दूरिया भगावे सरकहवे चुनरी, भौजी दूरिया भगावे सरकहवे चुनरी। छिनार गांजा खतम होइ गया है भाई। जितना गांजा में मजा रहत ना, उतना मेहरारू में ना रहत। चली भाई, गांजा ले ली ठेकेदार हियाँ, तब पिए मजा आवे। चली भाई। आओ, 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 बैठो, बैठो। का यार भैया, हगत आ का यार तू? अरे यार भैया, हगत ना है यार। यार, ऐसे तो अपने खेते में बैठे भाई। नहीं भाई यार, ऐसे बैठा है यार। अच्छा, का रे, माल ओल है? अरे काहे ना आया है यार? अरे भाई, जब से तोहार गांजा पकड़े ही ना, हाँ। आदत पकड़े हो भाई, मेहरारू भुलाई गई। आहे भाई, लेकिन महंगे में दे भाई, काहे से गांजा महंगाई बा है भाई। भाई, लाओ पैसे तो पहले। अरे भैया, लइयो भाई, पैसो देत ही। देखा भाई, विश्वास ना है, ज्यादा एहू आही जाही न लगाए रहा, काहे से जो लेके है तुरंत ले, पुलिस आही जाही लगाए है, और गांजा बहुत महंगा गया है। अरे यार भाई, तू तो गरमाता तनी तनी बात। अरे लेके आओ जल्दी। पहले पैसा दे यार। लावा यार भाई। फिर लेके आवा तई, निखारत रहा, निखारत रहा। पैसो यार भुलाई गए का भाई? ले भैया, ले, ले, देख ला, इतनी पुड़िया है, जोन तोका पसंद आवे उहे ले लिया, लेकिन भाई सबका अलग अलग रेट है। भैया, ये कितने का है? ई भाई 200-200 के हैं, और ये वाली 500 की है, ये 5000 के है। ए भाई, 50 रुपये दे दे यार। अरे यार, तू उसके समझे यार का? ये भांग है, भंगाया है। अरे भाई, चार डंडा हमहू खाओ ब्या, हमार कुछ होबो न करे, इतना दूर से लावा जात है यार, गांजा बहुत महंगा है। गजेड़ा है भाई, तू लोकल माल बेचा था, हम इतना पैसा लेता। अरे यार, पैसा दे, ले, ले खोई तो नहीं निकला जल्दी। अच्छा भाई, दे दे उधार, तू तो पैसा दे दे। उधार न मिले भाई। दे दे यार। पैसा है कि ना है? पैसा भुलाई की भाई। अरे भाई, तो ले के इरादा ना है, तू जा, भागा यहाँ से। ना देबा फिर? नहीं भाई, ना मिले यार, फ्री में के दे यार। दुश्मनी बहुत महंगा पड़े, जान ला भाई। अरे चला, तोरे जैसे 72 जने हैं। चला ठीक है, देख ले। देखा, ये कितने में बेची थी? हाँ, हाँ, बेचे, बताओ। का हो ए? का भैया? मैं कहता हूँ गांजा वांजा मिलत हो? हाँ भाई, मिलत है, यहाँ ही घर में मिलत है। हाँ। गांजा मिलत, भांगो मिलत, लेकिन भाई का बताई, पैसा ना रहा, देबे ना होता। हाँ यार, भैया। यार, हमार पैसा ना बा यार। पैसा हम नहीं, पैसा क्या करें? अब जा, कहाँ मिले? चलाओ भाई। और महंगा वाला हिसाब बेचा था गांजा वाला। महंगान बा, का करबे, अब वहीं गांजा मिलत ना है, तो हम साले के ने। हाँ भैया। गाँव ना घर है? यही है यार। ये वाला? इतना महंगा क्या है गांजा, बताओ। आ रहे हैं उधार ले। ए भैया, दे दे यार, पैसे लेके आए भाई। आ गया भाई, पैसा लेके? गांजा वांजा बिचाता तो देखिए। हाँ यार, यह देखा गांजे की आई। गांजा आई? हाँ भाई। ये कै रुपये वाली पुड़िया? भाई यार, ऐसे खोल के जिन देखा यार। तो? बस ऐसे हमरे हाथों में दे दे, देख लिया। अब पाती होती भरे हो तो? अरे यार, कैसे पाती भरे रहा यार? इतना विश्वास ना है। कागज में भरे यहाँ तू, कैसे मालूम कि एमा गांजे है? अच्छा बतावा, कागज में ना भाई, फिर कैसे भरी यार? अरे दिखा दे भाई। देख ले भाई। तो लागत यह गांजे यार। यार जिन देखा यार। अच्छा कै रुपये में भाई? यह भाई 2000 में यहाँ है। 2000 देता हूँ। 5000 का है यार हमसे। अरे यार, चल 5000 दे दे। 2000। 2000 का। चला, 2000 ले पकड़ा गांजा। 2000। हाँ यार। ला 2000। यार भैया, कहाँ पैसा बा यार? अरे, पैसा कहाँ कमी है? और ले ले भैया फिर। ना, ये ना चाहिए, चला। आवा जा फिर, और लिया है कि आवा और आदमी। हाँ, जाते जाते और चेयर लिया है। हाँ, जा, जा भैया, जा। ठीक है भैया। 2000 तो कम से कम मिली है। अब ऐसे और मिलावटी सामान बेचा करा, और मिले पैसा। चला, 2000 मिल गए, इतना में काम हो गया। हवलदार। हाँ साहब। कहीं यार माल पानी जुगाड़ ना होता है? अरे यार साहेब, मलवा यार घर में बंद ही है, कौनो निकलती ना है। कौन माल बात कर रहा है? कौन माल की बात कर रहे हैं? मतलब मनी के मनी। ऐसे बोला ना साहब, तुम तो बता रहे हो माल नहीं मिल रही है। हाँ, हाँ। हमका अब माल ना देत रहे ससुर, इनका कहत रहे, रुका साहेब लगे फोन करी, तब बताई इनका। जल्दी जल्दी चला साहेब, रुका साहेब, साहेब, फोन आवत है। किसका फोन है? नाम तो नहीं लिखा है, लगता है कोई बात करो जल्दी। हेलो। हाँ साहेब। अरे साहेब का बताई, दीनापुर गौनो बगली जौन है कमरवा, उनमें साहेब माल बिकाता है। कौन माल है यार? कहाँ यार, हमें भी माल चाहिए यार। कितनी माल है यार? कहाँ पे? गांजा और भांग। अरे यार, ऐसे बताओ ना, गांजा बिक रहा, तुम तो बोल रहे हो माल बिक रहा है, हम तो खुश हो गए यार, बड़ा मजा आया माल का नाम सुन के। अच्छा, कहाँ पर? दीनापुर में। साहेब, हमारा नाम राम दुलार है साहेब, राम दुलार। साहेब, हियाँ आवे चली जाता, बहुत माल बिचाता, पकड़ा जावे तू। नहीं, नहीं साहेब, कौन पकड़ा जाएंगे, मतलब माल बहुत आया साहेब, छापा मारा, पकड़ लिया। अच्छा, आ रहे हैं साहेब। का हुआ? माल, मतलब साहेब, गांजा बेचता है। कहाँ हो? वहीं दीनापुर में साहेब, गौना में कह दिया। अच्छा। हाँ साहेब, चलते तो गड़िया में चाप दे बंदूकिया। चला यार, माल पानी जुगाड़ होए। हाँ, ना देखे गड़िया में चाप दे होए। चला छापा मारी, खावा तो बताई। बस अब तू साहेब दुश्मनी हम किसी करबे। अब देखी तू कैसे गांजा बेचत है। एक पुड़ी देना पाए ना, बताओ। आहा, बहुत महकत है नोटिया। सारन के हमें धरे रहे। चला, इतना तो हम कमाए ले यही गंजवा बेच बेच। यही बिना मिलावटी बेच। इनके। का भैया, मलवा वलवा रखे हा? यार भाई, मलवा तो बा यार ई। कितने में देता है? भाई, 10,000 की है ई। हाँ। और ई 5,000 की है। ये सब 3-3 हजार की है। 3-3 हजार के है? हाँ। साले कहाँ गड़िया मारता? अरे साहेब, गड़िया में ना मारते रहे, महू लगाए नहीं, कहूँ तो पेले न लागे। साले आराम से, पीछे पीछे। चलो, चलो, चलो। हवलदार, आराम से, चुप्पे से, कोई जान ना पावे। No, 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 no. अरे भैया, ये यार छोड़ दे यार भाई, ए, हवलदार, हवलदार, अरे सारे कहाँ मर गए बे? हाँ साहेब। कहाँ बाटे बे? साहेब, तोरे पिछवे है। हमारे पिछवा? हाँ साहेब, ये कहती है साहेब। हाँ साहेब। अरे सारे तू ही लगाया, हम डराई जी। अरे साहेब, तोरे ना लगाए रहे, हम धोनी को हम लगावत रहे, जहिया कौनो देखत रहो ना, चाप ही देई है, जहिया महीन चाप दी पहले। अब भाई साहब डरवा दे रहे हमको तो। अरे भाई साहब, तोका थोड़ी ना मारते रहे साहेब। कैसे हवलदार तू भर्ती हो गया यार? साहेब, तुम देखा तो हटाए नहीं थे। ये पैसा लाया हा? हाँ, लाई भैया। दे पैसा भाई, जल्दी लेके हटा। ये यार भैया यार। कहाँ चड्ढिया वहाँ छोड़ा होता यार? अरे यार भैया, वो जेबा है यार हमार। अरे यार, तब हम कहीं काहे गंधा है ना यार पैसवा। अरे यार भैया, हम सेंट मारे। अच्छा लावा दे जल्दी जा। लावा, कौन वाला देता है? कौन वाला लेबे, कितना? 2000 वाला देबे? ले भैया, ले, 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 ले। अरे अरे साहेब। का होता है, हैं? कुछ ना साहेब, कुछ तो नहीं। हवलदार। हाँ साहेब। सब सामान ले चल बाहर, बताई। नहीं, नहीं, नहीं साहेब। साहेब, साहेब, मालवा नहीं है साहेब, साहेब। चल, चल। अरे नहीं का साहेब? हाँ नहीं। साले, भांग बेचता है, गांजा? नहीं साहेब, कुछ ना रहा नहीं। पैसे कहाँ से आई? अरे साहेब, साहेब। कुछ ले दे के निपटाए लिया। रिश्वत लेते ही हम? हाँ साहेब, ले ले कुछ। हमारे नाम बाघ मारे हैं, बहुत मारी डंडा, जान ला। अरे साहेब, कुछ लाई के छोड़ दिया। साहेब का छिनरा समझे या का, लेके छोड़ दे? चुप, चुप। पैसा कहाँ दे, पैसा? अब ऐसे बोला ना। माल के जुगाड़ होता साहेब, बोला जी ना। साहेब, ये यहाँ देखा, असली। अरे चले जा धंधो भाई, हो के पैसा 50 हर महीने दे कर, ठीक बा? हाँ, हाँ साहेब, ले, और ले ले साहेब। सब पैसा निकाला भाई। ले, ले, ले। बस साहेब, बस, अब हमारा कुछ पूरा पैसा दे। अरे साहेब, हमरो दुकानिया चलाई द्या। अब की महीना वाला तू ले, दे, दे। दई दे ना, लई चला जेल में ना, वही चक्की पीसबा तू। नहीं साहेब। ए, साहेब, ए, ए। साहेब, मिलावटी बेची थी। अच्छा, अच्छा, बहुत सही काम चलता है तोहार। ऐसे बेचे रहा, हाँ, साहेब। पैसा 50,000 महीना दे करा। हमार नाम है बाघ मारे, कितना सारे बाघ के मार के हम गिरा दें जंगले में। का साहेब झूठ बोलता है? एक इतना बड़ा चूहा देख ला तो गांड फाट जाता है। अरे यार। बाघ मारी है। का यार हवलदार, बेइज्जती करत रहा तू। साहेब ऐसे बोलता है यार, बाघ कितना मारे ऐसा। चुप रहा, बेइज्जती नहीं करा। साहेब जाता है। लावा रिश्वत। जल्दी जल्दी आ, बताया जिन लेकिन केहू से। हाँ, हाँ, ठीक है साहेब। हाँ, ठीक है। बस ये बंदूकिया तहीं ऊपरा करे रहा भैया। ये क्या हो रहा है इंस्पेक्टर? प्रणाम। नाम हम उनका छोड़ा। हाँ, बोलो। गांजा ले आए हैं ना? हाँ, ला पैसा दे। तुम कौन हो? इनके दलाल हो क्या? जल्दी माल देंगे, जाए। हम आइन मलवाई दे इसी गांजा हो, जला पैसा दे जल्दी। मैं तुम्हें गांजा बेचने के जुर्म में तो बाद में गिरफ्तार करूंगा, लेकिन मिस्टर बाघ मारे, जो अपने को बाघ मारे कह रहे हैं, एक कुत्ता भी नहीं मारे होंगे। ये है बाघ मारे। अरे भाई, बाघो मारत रहे, जंगल में बहुत मार गिराए। का साहेब झूठ बोलता है, गांड फाट जाता है, देख लेता है किताब। अरे यार, चुप रहा यार। साहेब, तू ये समझत है का हमका? लागत आप फ्री में हड़पे चाहत हैं गंजवा। माल एको जिन द्या, ठीक है? माल न देब साहेब। ज्यादा बोले तो एक अनियन चाट दे, तू शांति से खड़ा रहा बस। हाँ साहेब, तू सेठ है ये यहाँ हमेशा से। हाँ, फिर काहे डराता है? अभी जब असलियत देखोगे तो तुम्हारे हाथ से तुम्हारी बंदूक और तुम्हारा ये बेंत नीचे गिर जाएगा। असलियत तो ऐसे दिखात है, लंबा चौड़ा खड़ा खड़ा है। देखो, सीआईडी इंस्पेक्टर ठाकुर अजीत सिंह। अरे साहेब। अरे साहेब। नहीं, नहीं। गलती हो गई साहेब। अब बंदूक चलाओ। अरे यार। नहीं, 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 गलती हो गई इसको भी चलाओ। साहेब, और एमे बोलिए ना आया है साहेब। ये तो दोषी हैं, लेकिन मैं इन्हें बाद में समझूंगा। ये भी दोषी हैं, इनको भी समझ रहा हूँ। और तुम, अरे, तुम्हें सरकार ने पैसा देकर के यहाँ इस गांव की रक्षा करने के लिए भेजा था, लेकिन मुझे ये नहीं मालूम था कि तुम समाज पे एक बदनुमा दाग की तरह रहोगे। क्या कर रहा है बे? यहाँ पर अभी देख रहे हो, सीआईडी है। यहाँ पर भांग और शराब रोकने के बजाय तुम लोगों को बेच बेच करके, रिश्वत ले ले करके लोगों को बर्बाद कर रहे हो। नहीं साहेब, रिश्वत ना लेत रहे। जैसे कानून के रखवाले अगर रहेंगे, तो इस देश का बहुत जल्दी विनाश हो जाएगा। साहेब, इनहू से पहले ये वर्दी तुम्हारे लायक नहीं है। ये बिल्ला तुम्हारे लायक नहीं, क्योंकि तुम जब भर्ती होने आए थे, तुमने कसम खाई थी इस भारत माँ की कि मैं जाकर के ईमानदारी से देश की रक्षा करूंगा, लेकिन तुम रक्षक नहीं, भक्षक निकले। नहीं साहेब, माफ कर दे साहेब, अब ऐसे ना करब। ये पैसा कितने दिन चलेगा इसका? 10,000, 5,000, 20,000, 50,000, कितने दिन चलेगा? 10 दिन, 5 दिन? लेकिन आने वाली नस्ल जो है बर्बाद हो रही है, यहाँ खड़ी हुई है, ये नशेड़ी बन जाएंगे तो तुम्हारा क्या घर बचेगा? नहीं, नहीं, नहीं साहेब, अब ऐसे ना करब, अब गलती ना करब साहेब। साहेब, एक महीना से लेता साहेब, 50-50 हजार। तुम्हारी बड़ी शिकायत है। शिकायत ये है कि तुम सामने से पुलिस चौकी दीनापुर में कार्यरत हो, आगे से तो तुम इंस्पेक्टर का काम करते हो और पीछे गांजे और शराब की तस्करी होती है। तुम्हें धिक्कार है, तुम्हें शर्म आनी चाहिए। और चल के तुम्हें अभी मैं लाइन हाजिर करता हूँ, सस्पेंड भी हो सकते हो। अरे साहब, रहा दे, अब ऐसे ना गलती कह दे साहेब, गलती कह दे। हमें धमकाने की कोशिश मत करो, क्योंकि हम ब्रिटिश के जमाने के इंस्पेक्टर ठाकुर अजीत सिंह हैं। तो यार हवलदार। हाँ साहेब। आज तो अच्छा फंस गए भाई। साहेब, तुम मेरा एक काम करो। हाँ साहेब, हाँ, जान दे साहेब। मैं छोड़ देता हूँ। हाँ साहेब। तुम मेरा एक काम करो। बोलो साहेब। हाँ, 50,000 है, 50,000 है। 50,000 ले हैं ना? हाँ साहेब, गांजो ले हैं साहेब, ये देखा। साहेब, देख लो। साहेब। बोलो, हमारा ये काम करो, उसको मत दिखाओ। इनका नंबर नोट करो, इनके माँ बाप का नंबर नोट करो, इनके घर का नंबर नोट करो, इनके गांव का नंबर नोट करो और इनको बहुत जल्द भोपाल में ले जाकर इसे बंद कर दो। हाँ साहब, इनके बहनियों का नंबर नोट करो। बोलो। कहाँ बताएंगे इसको? इनका बिल्ला नंबर नोट करो, सब कुछ नोट करो। आज ही इनको 2 महीने के लिए मैं नंबर बोलो, नंबर, नंबर, नंबर। हवलदार यार, कुछ करा यार भाई। साहेब, कहा थे अकेले उधर चाह भी दे नंबर बोला, नंबर, साहेब कहा था नंबर बोला। चुप, चुप। हवलदार। हाँ साहेब। कोनो जुगाड़ लगाओ, निकलेगा अपने सबके। जुगाड़ साहेब, का जुगाड़ साहेब, देखा था। तुम कुछ नहीं, प्रायश्चित अगर करोगे तो आज मैं तुम्हें बख्श देता हूँ। अरे साहेब, अब ऐसे ना करब, अब हमका बख्श दे, माफ कर दे साहेब, अब हम और दूसरे, ये तुम्हारा साथी, ये आपके हवलदार है ना? हाँ साहेब। क्या धमका रहे हैं? इस बुड्ढे को मार दो। नहीं, नहीं, अरे साहेब, ऐसे बात नहीं है। सुनो, तुम अभी नए खून के हो, अभी आए हो। बंदूक बाजार में मिल सकती है, लेकिन कलेजा कभी बाजार में नहीं मिलेगा। का कलेजा ना मिले, कलेजा साँड़े का बाटे। नहीं, मैं देखूंगा तो सीधे आपको अपने ब्यूरो में बुला दूंगा। नहीं साहब। तुम्हारी वर्दी, तुम्हारी सब कुछ उतरवा लूंगा और बनियान और चड्ढी पहन के बाहर आऊंगा। हाँ साहब, 50-50 हजार लेत रहे हमसे। 50,000 इनका कल सुबह तक दे देना और इसे गांजा का बता देना, भांग का। सर, अपना अच्छी चीज़ है। लाइसेंस बनवा लें और उन बच्चों को मत देना, क्योंकि सारे गांव के बच्चे बर्बाद हो जाए। अरे, सब बर्बाद हो जाए, कौन दिक्कत है तोका, कौन परेशानी है साहेब? हाँ साहेब, तनी दुकनिया हमरो चले जाए। तुम्हारा घर गांव में नहीं है क्या? अरे साहेब, हमार घर बा रामपुर में। अरे, रामपुर में है, वहाँ पर भी घर होगा, गांव होगा, बच्चे होंगे, किसी की बीवी हो कोई। ये बताइए, गांजा, भांग, शराब उनके पति लोग किसी की बीवी नहीं, मेरी बीवी है। नहीं, ए हवलदार, चुप रहो। वर्दी पहने हो, नहीं तो तुम्हें सस्पेंड कर दिया जाएगा। नहीं साहब, जाओ। सस्पेंड जिन करा। जा साहेब, अब जाओ, आज के बाद कभी ऐसी गलती मत करना। और जाओ, अभी जाके चने खाओ। चलिए साहब, जाइए, जाइए। क्यों बे? साला तू बता दिया है? साला सीआईडी आ रहा है, बता दे। साहब, का करी अब साहेब? हमारे बहुत हमरे मजबूरी है। साहेब, हमरे जेबवा में गांजा डालत रहा सरवा। हाँ, बहुत, इनके सारे लेके चलो जेल में, बताई। हाँ, सारे लेके चलो सर। नहीं साहेब। हवलदारवा। हाँ साहेब। सीआईडी देखा गांड फाड़ के। कहाँ साहेब? ई का बात? अरे साहेब, ढील रहा साहेब। उतर गया। फाट ना है। देखिए, आगे बनाए हैं। अरे, हट। ऐसे काम नहीं करा, ठीक है ना? गांजा जो बेचे बंद कर दिया, नहीं, शुरू कर दिया। हाँ साहेब, अब वही सही कहा। लेकिन बताई, बताओ जिन करा यार, कहाँ माल लाइसेंस बना ले, चाहे नकली बनवा ले। हाँ, ठीक है साहेब। माल बेचा और पैसा आधा हमका दे करा। ठीक है साहेब, हाँ, 10 लाख। ए, भाई, मारा चल। लाख। 10 लाख। लाख। हाँ, ऐसे बोलो ना। चल। लाख।